कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। ए जी, सुनते हो? हमें जामुन तोड़कर खिला दो ना। हम आपन जामुन तोड़ के ना खोबे, ओकर सिरका बनावे के ताईं रखे अही। बाबू, हमका जामुन तोड़ के खवा दिया, तुमका चुम्मा देबे। यार, मेरे को तो ऐसा धक धक। लिया करेजा, ई जमुनिया खाइन बिना बनी बा, तुसे बढ़ के है का? लिया खा करेजा। अरे करेजा, जमुनिया खा लू, चुम्मा दा। आँख बंद करा। ठीक बा, आँखी बंद करत ही। करेजा, हल्दी चुम्मा दा ना। हाँ।